सब जने तो चले गए अपन अपन खेते, बड़कई जिज्जी चली गई, सब केहू चला गए, बूढ़ा चली गई, नंद चली गई, हमका अकेला कहि दीन, अकेला कहि दीन कि लियो खाना बनाए के रखे दियो। अब पवारा भर के सबका खाना बनाओ, खिलाओ, अब ओके बाद जौन है बर्तन धोओ, कहू से मतलब नहीं, चले गए। अब चाहे वहाँ कुछ करे खेते में यहाँ, और चाहे वहाँ बैठी रहे, हमरे माथे अत्ते पवारा कहीं है, आज खाना बनावे पर रहा अकेले। ये नहीं तो। एक तो बहिनी सबके तो मनसवा आई है होलिन मइहाँ, आ हमरे कऊ मनसवा मनसवा उबे नहीं भए, का करे बूढ़ा परमिशन नहीं दीन कि चले आवे। परदेस में बैठी, सब केहू तो अपने अपने मनसवन के साथ होरी मनाए रहा। बड़कई जिज्जी के मनसवा बड़कई जिज्जी घर में है, ये है। और हमरे मनसवा बैठे परदेस कमाए कमाए दिए बेचारा, ये सब जने उड़ावे खाए। और हम हियाँ मरी अकेले, घर भरन का बनाई खवाई। का करी, हमार तो ऐसा दिमाग खराब, ऐसा दिमाग खराब कि होली न कहिया हमरी बूढ़ा नहीं बोलवाइन, हमरे मनई कहिया कि हमरे साथे भला होली मनाई लिए। का करी बहिनी, यही घर से हम होइ गए बहुत परेशान। हाँ, ये घर से कहूँ निकरे के नहीं मिलत बहिनी। बस यही घर में काम धंधा, यही चौर आटा दाल पिसान में यहाँ जुटी रहो, कि तो वहाँ खेते निरावे ग्वाड़े में जुटी रहो, कि तो गोबर करकट में जुटी रहो। या नहीं कि मनसवा हुए तो भला कहूँ बजारे हाटे चले जाओ, रिश्तेदारी चले जाओ, बढ़िया स्प्लेंडर में यहाँ बैठ के बढ़िया घूमो, बढ़िया एंजॉय करो, बढ़िया पिकनिक सिकनिक चले जाओ, हनीमून पर चले जाओ। नहीं, मनसवा नहीं तो कई के साथे जाई बहिनी। अरे छोटका, कहाँ आज मन नाई गयू? अरे बनाई लिया उती सब जनी बुढ़ंचा हो, अरे जौन है कि नंद होरी। हमका पठाइन जाओ, देखियो बना भए कि नहीं, रोटी वोटी खाई है। हाँ मंझलई जिज्जी, बना भए ना, आवे लीला आई सब जनी आवे। अरे काहे कतना भड़की भड़की फिरत हवे? का होइगा आज, काहे सुबेरन से मन नाई मन नावा लगाए? तो का करी मंझलई जिज्जी, का करी मन नाई ना तो सब जने तो छोड़ी छोड़ी चली गई हमका खेते। अतने बड़े परगना क हमसे कई दिन पवारा कही, लियो खाना बनाई लियो छोटका, हम पंचे जाई तो खेते। भला बताओ, 10, 12, 15 जने घर में अकेले कमान का, हैं? 10, 12, 15 जने घर में, अरे दुई जने साथे रहन के चाहत रही खाना बनावे मइहाँ, या तो तुमका कही देती, अपन तुम रही लेतू साथे। अब बताओ, अकेले छोड़ के चली गई, लियो बनाई लियो अकेले। अब हाँ 70 आइटम, यहाँ नहीं कि दाल भात रोटी उसाई के रखी दियो, कहीं न आलूआ बना लियो, आलू सवा मेथी के सब्जी, अब बना लियो भात दाल रोटी। अब देखो या आलू धरा सवा मेथी धरी, अबे तक का बनाए नहीं पानी, यही में यहाँ भंडारा में जुग भी गवा, दाल बनान भात बनान रोटी सेक सेक के रखी रहे। आवे सब जनी बैठा है, हाथ गोड़ धोए धोए, अबे बनौबे तो द्याबे सब्जी उब्जी। अरे यार छोटका परेशान ना हो, रहे दियो, सब सब्जी उब्जी रहे दियो सवा मेथी के, ये संझले बनी जाई, दाल भात रोटी अपन दियो, सबका परसों निखार खाए। अब का करती रही सब जनी खेते में, कौन गया करी करी के आए रही हुआ, ना तो कहूँ निरावा जात, ना तो कहूँ ग्वाड़ा जात, ना तो कौनो धंधा आते समय खेते में है, का करे के गई रहे सब जनी? अरे कौनो कुछ काम धंधा नहीं रहा, ऐसन घूमे टहरे गई रहे सब जनी। अउ कौनो काम धंधा हुआ तो तुमका ना कह देती बुढ़ंचो कि छोटका को बुला लियो, काम धंधा नहीं रहा, ये खातिर सब जनी गई ना घूमे टहरे, हमहू को लेके चली गई। तो मंझलई जिज्जी तुमका ना सोचे चाहत रही कि कह दई कि हम ना जाबे छोटकी के साथे, जाऊ नहीं है काम धंधा कराए ले, एक अकेले बहुत भारी पड़ी जाई, इतने जन का रोटी बनाओ। तुमहू नहीं सोचे, टिपी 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 चल दी हो। हाँ, का करे सोची हो, का करे, छोटका है ये है। आई जन के जाए, एक तो ऐसा ना हमार देही झुरा जात है, पतरियाई जाइत है, मनसवा हुए तो भला देही में लागे, कुछ बढ़िया बाजार से ले आवे समोसा जलेबी चुराए चुराए तो खाई, पतरियानी जाइत है ऐसे ना। आ ये घर में धंधा करिया करिया अउ कोई हुई जाए तो पतरियानी जाइत है वही में सुखाए के झुराए के वही में लकड़ी होनी जाइत है। कलुआ का बाप आई तो देखी तो का कही, कही कि झुराए गए हमार दुलहिनी एकदम, कहू ध्यान नहीं दिया था हमारी दुलहिनी का। का करे, देखी तो खुदे जानी जाई। का करे, कह देबे तुम्हारे घर में धंधा या तो नहीं, का करी, झुराई ना तो का करी। कह देबे जूस वूस मंगाई लिया, ले आयो खूब जूस वूस, फ्रूट उरूट के जूस वूस, अंगूर के, अनार के, सब काहे का जूस वूस मंगाए के डब्बन में आपकी रखबे अपने बक्सा में है, और रोज पिया करबे। बड़कई जिज्जी तो माँ मोटा तो चली आउती, हमार बहिन झुरा तो चली जाई थे। अब छोटका ना सुनी है कहू का, अब कहू का ना सुनी है छोटका। अब की आवे दियो कलुआ का बाप, अब की ना लटक ली ना कलुआ का बाप के साथे तो हमारो नाम छोटका नहीं छोटका। हाँ, जब जाए लगी है कल्लू का बाप, तो वही पीछे बेगवा में लटक लिया, अब ऐसे झुरानी पतारी है, जाने न पाई, लटक के निकल लिया अब की। हाँ, करवा में छोटका से धंधा सब जनी बुढ़ंचा होरी। बहिनी, अरे एके सुबेरे से कौन बरैया माछी लाता मारी दिहिन, ना भन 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 लगाए, ऐसे तो तना नहीं है कुछ बोलत रही। बोला ला जा मंझलई जिज्जी, बोला ला जा सब जन का लीला आए बैठी के। हाँ बड़कई जिज्जी, हम जब से आन, जब से वही मन्नान का जानी काहे खातिन मन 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 लगाए, देखा तो चले तई। अरे छोटकी, अरे बनिगा कि नहीं? अरे ला निखार खाई, बहुत जोर भूख लागी। अरे आई गई बड़कई जिज्जी, अरे बनि गवा जिज्जी, बैठा बैठा, वो निखारी सबका, खाओ। बहिनी, अरे अब तो जब हम आए ना, तो जब बक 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 मन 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 जैसे माछी भिन्नाती रही। अब तो एका मूड बड़ा नीक लागत है, तो हंसत है। ई के बतिया समझ में नहीं आवत, किंचा मा रोआवत, किंचा मा हंसत, किंचा मा खुश होई जात, का होई गई कि आज? अरे छोटकाई दीदी परेशान होई गई होई हो का अकेले बनावे मइहाँ? अरे नहीं गुटखा बच्ची, ओमा परेशानी की का बात है, तो रोजे करी तो तना धंधा। खाता जा सब जनी खाना। अम्मा, ऐसे पूछ भौजी से, रोटी काहे नहीं बनाइसी? आ जौन है कि सोआ मेथी आलू के सब्जी कही गए रहे, वह काहे नहीं बनाइसी? घुघुट्टा है, खाना बनाए तो अधूरा, काहे नहीं बनाइसी वह सोआ मेथी आलू के सब्जी, हमार बिटिया कही के गए रहा? एक बात बताई बूढ़ा और नंदा लोग, चुप्पे मुंह दबाए के खाई लियो जौन बनी गवा। हम रिश्तेदारन के आगे लड़ा नहीं चाहिए। तुमका देखात नहीं रिश्तेदार बैठी, अबहिन करकरौआ शुरू होई जाए, शुरू। आगे आगे लड़ाई ना करत जाओ। अरे खाई लियो नंद लोग, जौन बनी गवा, जौन बनी गवा खाई लियो। बिचारी अतने लोगन का खाना अकेले बनाइसी, बाहन मनसवा बैठी चार चार ठे, उनके लिए, हमें सबन के लिए, लड़िकन के लिए, का का कर लिए बिचारी हमार दीदी। बिचारी इनका दीदी का का कर लिए, यतने मनइन का खाना तो हम अपने पंचन के ससुरे में अकेले बनाई था, अकेले। अरे तो दीदी आप लोग बनौतू है, ये आदत ही परी बिचारी हमार छोटकाई दीदी ऐसन बिचारी पातर झुरानी है, और वही का झुरवाई देतू तुम पंचे धंधा करवाए करवाए। अरे यार गुटका बहिनी, तुमहिन हमार बात समझतू तुमहिन, अउ कहू या घर मा हमार बात समझत नहीं ना। जानो बस बंदूक के नोक पर रखा चाहत सब जने, बंदूक के नोक पर। एक तो बिचारी हमार दीदी ऐसन परेशान रहत, जीजा बम्बई से नहीं आए कि होली करी जाए, और वही का सब जनी तंग करिया रहतू है। या नहीं नंदा लोग मिलके खाना पीना बनवाए लीन करो। ओह, ई हमरे घर के मामले में पड़ी ज्ञान दिए आई हैं बड़ी। अरे अपने ससुरे के देखा गुटका, हमरे घर के मामले में पड़े के तुमका जरूरत नहीं ना। अब्बे सुना रहा एक दिन कि अपने ससुरे में खूब लड़ाई करी अपने दुल्हा से नंदन से। आई बड़ी हमरे घर के बारे में ज्ञान छांटे। अरे नंदा लोग, अरे हमरी गुटका बहिनी कहिया कुछ ना कहो, कब्बो लड़िस नहीं बिचारी कब्बो अपने ससुरे में। ए वे गुटकी मुंह बंद करे बैठी रहा और खाना वाना खाई ले, ज्यादा नंदा लोगन के हमरे चक्कर में ना पड़। मनिया काहे न पारी दीदी, जौन गलत आए तो तब कहबे करबे। जौने रोज से हमान यहाँ देखी तो कि तुमहिन पंचे काम धंधा में लागे रहतू, ई खाली यह दुआरे, वह दुआरे, वह दुआरे, वह दुआरे बैठी रहती। 6-6 महीने से यहीं परी है, अब बैठी रहती, न कौनो काम करती, न धंधा, तो मने बोले काहे नहीं माँ? हमसे ज्यादा अक्कल थोड़े हम हाही पास हन, हाही। ओ, हाही पास है, तो ये हमका ज्ञान छांटे आई। मने हम अपने नैहरे मा आई तो मने धंधा करी हम। देखो नंदा लोग, बुरा न माने हमरी दीदी का नंदा लोग। नैहर हुआ 4 दिन का, 6-6 महीने साल साल भरे का नैहर ना आए। अरे बहिनी, ये तो बहु बढ़िया हमार गुटकी बहिनी वा जवाब दे लिया था, मजा आई गया, मजा। हाँ?